थक गए। गड़िया पर तो बहुत थक गए तू। गोड़ पिरात बा। चल अम्मा। हाँ भैया। खाना वाना खाऊ? खाना वाना खाए का खाई, दुल्हन का लगबे ना कि हो। वह ये भाई लेके होता तो है ना, उनका ससुर का भेजे रहन जाओ ले हो गए, वो अपनो टिक गा रहे। अच्छा। हाँ, पंचायती हो। ओकरे बाद बहन के हमको जाके पड़ा हमें लावे। अच्छा लिया, भले चली आई बहनी, खाना वाना बनावा, भूख लागी। नानी बैठ। नानी बैठो। आ बैठा अम्मा। बूढ़ो को ले आवा है नहीं मारे। भले हैं? हम भले हैं। हैं? भले हैं, ये कह के गरी के बंद ना आओ। का आवे, जब ऐसे कचाहिन करत है तोहरे कुल घरे। तो हम का कचाहिन करी थी, हम तो कुछ ना आए थे। चाह मांगेन तो चाय ना दीन, पानी मांगेन पानी ना दीन, तब हम कुछ ना आए थे। अम्मा, ए अम्मा, नानी पनिया ने दे दे, प्यासी नहीं है। प्यासी अरे नहीं है। का प्यास अब लागी तो घर भैया, जा पानी लाग दो, अम्मा का। सुन के ई प्यास मिट गए। जा पानी लेके आ, जा दो का पानी घरे लेके। है लाई? अरे जाओ, वो बाटे अरे झेली पानी, पड़ दो, जौने गुड़ काम लाओ। से आहे, वो काम करे तो पानी बाद में पियो। गुड़ वाह। जाने? धरा बाबे। गुड़ पानी जाओ लेके आ। रहे दिए हैं। गुड़ गर्मी मौसम बा, गुड़ खा के पानी लेके आ। पानी वानी रहे दिए, जौन बतिया करे आही, उ बात कैले। हाँ, कर। हाँ। बहनी तू आयु, हमारी पतोहिया के ले आयु, हमका बड़ी खुशी भई। काहे ना ले आई? आखिर बियाह गवन किहन अपने घरा बैठावे खातिर। भाई तो हमहू कहे रहन। बियाह गवन किहन बैठावे खातिर ना किहन, ई घरा यहीं रहे खातिर किहन। लेकिन तोहार बेटवा मारिन हमरे बिटिया का, मार के भगाए दिन, चूड़ी उड़ी सब फोर फाड़ डराइन है। भाई हैं? बेटौना तो हमार मार दी जरूर है झापड़। बोला तो बहिनी हो, का कही, ये काबू, ये बुराई करत, यनहू को मुँहा जुअर बा। ये हमरे कहे में ना चलती कि हाँ, जौन समझाई कि बच्चा यस करो, वस चलो, वस बोलो, ये वो बहुत बोला थी। ना। अम्मा ये यहीं बैठी रही, यहीं लथियर लथियर मारत रहे, डंडे डंडे, देखो, एक आध झापड़ कहत ही, देखो, बेटो एक बार रहत ही। बतावा बेटो एक बार नहीं रही। नहीं, जब लथियर लथियर मारत रही ना, आपका फर्ज बनत है बेटा पतोहू का सुलझावे का, झगड़ा सुलझावे के चाही। बहुत डांटन वाला हो का, बहुत ये ना झगड़ा लगावे के ना चाही, सुलझावे के चाही। हम झगड़ा ना लगाई, मुदा ये मुँह का है जोर भाई, हम का करी? अब जब मारी जइहें तब कुछ न कुछ तो बोलबे करिहें। तो का नाटक मारी गई ही? हाँ, का भाई? नाच ना मारी गई। का भाई, बतिया का भाई, बतावा। हम बीमार रहे। बीमार रहन, कहन, "हे बहिनी, तिनका हमें पानी दे दियो।" लेकिन का तोहे नौकर लागे? हम कहन, "तनकी चाहिए बनाई दियो।" जा कह दियो बनाए के दिए, हम नौकर ना लागे। तो बहिनी ऐसे कहू है? नाही अम्मा, कहा देबू। अरे तोहर फर्ज बनत है सास के सेवा करे का। एक ठे इनका छोट के मोबाइल देहे हैं खरीद के। कुछ हुआ ओका टीप टाप लेइहैं, भैया, भैया, वह आगे भाई, उनके आगे भाई के आए भैया, बस जुटी गए। हम कुछ ना, मोबाइल वोबाइल ना टीपे रहे। ये वह लड़किन रही, रोवत रहन, हम बैठी मारे भूख पियास के, तो वह आए कहिन, "अम्मा का भवा?" हम कहेन, "कुछ ना, तिनका पानी मांगे ना दिन, कहेन चाहिए दे दियो, ना दिन, कहेन का नौकर लाग है।" नहीं तो अब इनका हम समझा बुझा के ला है। अब से लड़ाई झगड़ा ना होए के चाही। सुन अम्मा, अब छोटका बुढ़ऊ जब मिलिहैं तो उन्हीं बढ़िया बतइहैं। वो एकदम सही चला ठीक है, उन्हों से जा, वो जितना गलती करत ही ना, वो सब देखत है ना, मुँह बोलिहैं, उन्हों बताइए। नहीं तो उन्हों से अबे मिली था ना। अब ऐसे थोड़ा छोड़ के चली जाब अपन बिटिया। अपन बेटा लेके आए, छोड़ के उड़ी गए। हम बुढ़ऊ कहूँ खेते वेते में काम वाम करत होइहैं। आए, अबे बुढ़ऊ से मिलब हम। का केहू के डराई थे? हम केहू के डराई डराई तो ना है। संजय के का बना जो मछली खाबू? नहीं भैया, मछली उछली कुछ ना खाब, इतनी गर्मी पड़त बा। मछली खाई सिंपल खाना। मछली नहीं, मछली उछली ना। अरे जाना था ना कि माई हमार ना खाती, तो एके बपवा ही, एके बपवा ही है, बूढ़ा सभी पुतारू जा भैया, तू हमरे मने नाती होई के ऐसे तू करबा? जब जानत हम ना खाई पी, तो तब तू हमें वही चीज पूछत है। अब यही वाली हो करी। हैं? नानी तोरे घरे गन, तू मछली ना खाओ, हम तुका मछली हमरे खिया ना बनत भैया, मछली तो कैसे खिलाई? और जौन कहा तौन खिलाई। तो रहा जो हमरे सब मछली खाबे। हाँ, तो खा तो ना दादी। हम अपने घरे चली जाब कि यहाँ मछली खाए के झगड़ा तो आई कि यहाँ खाए आई बिटिया खिया। बिटिया खिया के मने पनियो तक ना पियत ही, हम खाब। कुछ देर बाद। दादी। भैया। पैसा दे। तू दू जने बतिया ना, पैसा जाओ ले लो, पैंट में रखा बाटे, और चला जाओ खेत में देख लो काका रहे, जो बेरनिया खेतवा तैयार कीन कि नहीं, जा भैया, ना? जा, बेरनिया जल्दी देख लो तो बाहर जुटा है, जा देख लो, आप सब वहीं रहन नानी, तो नानी खिया। ना, खेत में। है ना? जा देखो खेतवा रेडी हो नहीं, बेरनिया डलवा दी जाता। खेत में जाबे। अरे चला जाओ देख लो, अकेले परेशान खेते होते काम हमसे थोड़ी ना होए। का चाहत हो तोरे माई खान तो टूटी? बाबू मारे के धमकी देत हो। धमकी ना, जाओ खेतवा जुटा है अकेले, खाबो का जब ना होई खेतवा में तो। ना तो कुछ किया, जाओ उनके साथ। जाओ देख आओ खाली काव करत है खेतवा में, कमाओ, खेतवा होई गवा। हमरे ना। गर्मी लागत बा दादी, देखा तो इतना तेज तू जा पहले उठ के पंखा में जा लेटो, जा पहले देख के जाओ। भाग जल्दी से, सुनाई ना पतक जामा। काका! अरे दाई। ये का करत हो? कमल, अरे तू का बताई तोहरे सबके आदत से हम। अच्छा, खियत गोड़त रहो। ये कहता खात ना, जो ये फूल पाती बा। अच्छा, यार, तो हम तो जानी कोनो फटा उठार कूद पड़ा। अच्छा, ना, जाते हो। बाबू कहीं जाओ काका के ए बच्चा, पानी आवा रहा ना। पनिया खत्म है के बाद। चलो घरे पहुँचो। पहुँचो ना। बाबू बुलाए कहीं, चलो काका के बुलाए लो, पहुँचा रहा। कल ही बतावत हो तू, तू कुछ कई लो तनकी मनकी, जैसे थोड़ी सोचाई ली। ले, हल्का से ये फुलवा लवा देखो, सदिया। बियाजिन बलावे खातिर कि गुआड़े खातिर? गुआड़ो ना, ये फुलवा पतिया ऐसे बगलिया बगलिया उकर दियो, हो जाए बढ़िया से। रहा है। सदिया वदिया ये सब लगवाबा है तो समझा कर। नानी आए हैं, बेइज्जती करोगे। नानी आए हैं? हाँ। तो कहूँ वहाँ खेती बाड़ी में कौन, वहाँ कौन बेइज्जती हुआ थे? चलो अरे घरे। कमोद करत। चलो घरे। अपना तो जाते हो, हम हूँ लेके जाबो, बैठा रहो फिर। जाओ, जब कितना समझावे तो ला, चंगोड़ी जाओ, नानी फिर, नानी आए, जाओ कुछ लेके आओ। थक गए, थोड़ी देर बैठे जो। नहीं, जाओ घरे कुछ लेके आओ। थक गए भाई। जौन मेरे कूद पर भैया, हमको जानी जौन बा। अब चाचा, अम्मा, चला खेतवा देखि आई। अच्छा, ठीक है। छोटका बूढ़ा वहीं है, नब्बे सही वो नहीं बताई हैं। अच्छा, अच्छा। देखो संभाल के चली। सही सुनिन के जाब। चलो, आगे चलो, हम चलते हैं। वाह रे वीडियो, वाह रे, क्या यहू जवन जवन चीज दे दिया, सारे बहुत बढ़िया बा काहे। ओ, अच्छा, यही हेरते रहन गनवा। हाँ, तो ठीक है भाई। अब की सावन मा समधिनिया, अरे हमका घरे बलाइस नाई। सबका खवाइन, ओ अच्छा, सबका खवाइन हलुआ पूड़ी, अरे हमका घर मा बलाइन नाई। या गजब पिक्चरिया सारे बनाए दिया थे। चल, अम्मा, है बुढ़ऊ। चलो ठीक है, बुढ़ऊ से मिल ली थे। बाबा, हाँ? ये अम्मा है। नमस्ते। नाहीं बैठे ना आही, नाहीं बैठे ना आही, आप बैठा रहें, हम बिटिया के लेके आही झगड़ा सुलझावे। अरे, तू कमत बना है ना, तोरे घर में का होत है? कौनो झगड़ा ऐसी तैसी, बैठो पहले, इतना दिन बाद सबे आवा हो, बैठो मार तो। अब यह आज हम, का बताई हम। चला, हम बैठे। बैठा। बैठो बच्ची, तुम बैठो। बैठा, बैठा। और सब बढ़िया बा? सब बढ़िया बा, सब बढ़िया बा। अच्छा, बढ़िया चाही। बढ़िया चाही, लेकिन हाँ। बिटिया पतोह अरे, चुप रहती, बिटिया पतोह, बढ़िया लागत है। अबहीं जान लिया कि यादे करत रहन, अब का बताई। कब के देखा, आज देखा था। आज तुका देखन याद किहे तो हम आए भी गए। भाई सब तो ना। हाँ। चला ठीक बिटिया के लेके आए गए। ओ, अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, ठीक है। हाँ। हाँ, तो और घर के हालचाल सब बढ़िया बा? सब ठीक बा, सब ठीक बा। बढ़िया बस यहरे ठीक ठाक ना रहा, यही लिए यहरियन के कौन ठीक ठाक, सब ठीक है ठाक बा, कोनो उ ना है ना। और सब वही हाल चाल सब बढ़िया बा। और सुनाओ, हमार मना साला इधर उधर हो जाए, सही बताओ कौन चीज आए? तू जैसे आप सब आए गए हो ना, अब समझ ना, वहाँ ठीक बा, इतना दिन बाद देखे ना, नहीं तो हम बतावत है ना, ना समझ में आवत बा, हम बतावत है। तोहार बेटवा इनका मारिन पीटिन, मारिन पीटिन, चूड़ी उड़ी फूट गए और घर से निकाल दीहिन। अब बिटिया हमरे घरे गईन, हाँ। तब आज वो आने गईन, तो कहत हन, "हमार कोनो गलती ना है, इनके गलती बा।" ये कहत हन, "नहीं, इनके गलती बा।" हाँ। अब लथे लथे मारिन, तोहार जौन बीबी हईन, वही देखिन। अच्छा। हाँ, अच्छा। वो लेकिन छोड़ाइन उड़ाइन ना। वो नैहरे के रहीन है, ऐसे झूठ बोलती है। हैं? भौजी हुए इनका। अच्छा, भौजी? हाँ, नैहरे के रहीन हमरे भौजी। अच्छा, तो हमें ना जानकारी रही भाई, हाँ, तो यही सब तो आए ना, सच्चाई जाना करो। अब हमहू बताऊ बा, हमहू जौन देखे सही आए। हाँ, तो वही सुलझावे आए है। अब बहुत समझाएन तो बिटिया हमार मान गए हैं रहे खातिर। लेकिन आप सब अब कायदे से हमरे बिटिया के रखें। हाँ, हाँ। और जौन सही बात बा, हम आपसे जाने आई, का बात भई, इतना बात हम सुनी। बात यह है भाई, हाँ। देखा, खटपट सबके हियाँ लाग रहा वो तो हमें मालूम है। हैं? हाँ। अब ये सब ना रहतिन तो हमरो जीव जौन बाटे, चाय पानी हेन टेन देखबे के हो। तो अब देखबे के रहा थिन, लेकिन जरा ना मानत गदहा रही, वो झगड़ा बवाल तो होवा करत है। वो तो है, सबके घर में होत है, लेकिन सबके घर में होत है। ज्यादा। अदतिया इनहू को सही बा, उनहू को सही बा। बशर्ते आपस में मेल जोल से रहे के चाही। केहू कुछ बोले, ओकर समझदारी सोचे के चाही। सही बात है। हाँ, बस और कोनो झगड़ा वगड़ा ना है ना। अब और बतावा, हम ना, ये बात खत्म करा। का बताई? दिमाग अब हमरे काम शर्म लागत बा, का बताई तुमसे? अम्मा जरा तो ये नहीं, छोटका बुढ़ऊ किहाँ बैठी रहन, वही रोज जब मारिन है, चूड़ी उड़ी फूट गई रही। बाबा, कुदरिया अपन। अरे यार, तू कुदरिया भाई, अच्छा भाई, थोड़ा हाथो हाथो और सुनाओ। थक गया। हाँ, बताओ। अब का सुनाई? तो अच्छा, जौन सुनावे के रहा, हमें सुनाई दिया ना। तो तोहर पतोह सुनावे, तू सुना। नहीं, नहीं, दिमाग बाबा। हमारा जौन काम ना। तू फिर बीच में आ जात है यार, कौनो काम हुआ तो बात है, सारे के अंदर वो नहीं, घर के झगड़ा, चला अब अच्छा बैठो, पानी वानी जाओ पियाओ, जाओ, पानी कराओ। अरे थक गए, हमरे मुंडा बैठवा, थका है तो बाहरी जा। का बताई कि धारे हुए हम, बूढ़ पुरैया होइ गए, इनका सबका अरे भैया, समझाओ, समझाओ, परेशान। बेटवा, हैं? इतना बड़ा है क्या, बुद्धि ना है ना? बहुत मानित है गदहारे, बहुत मानित, का करी? बहुत मानत हिन, खाली वही अपने बेटवा के ना समझाए पाती। नहीं समझाए। नहीं, बेटवा के अपने समझावा। नहीं, इनहू कमी ना ना, वहू कमी ना ना। अब झगड़ा कौन चीज के भव जान, ये मछरी खाती नहीं, वो खात है मछरी। अच्छा। बस झगड़ा यही से हमरे घर में मीट मछली कोई ना खात। सही ना बताई है, पियत है दारू, हाँ। उनके रहत है नशा। अरे कभो कभार मान लो पी लिहिन, तो तुहे अरे तो जानत हिन दारू पिए केतना मने ताकत हो जात है। रहे ना, जब बाबा। दारू पिए के मने होश में ना फिर यार तू गयो ना है, वहीं जाओ पानी वानी पी लो भैया। बाबू हाँ। बुलाए। अरे दादा, हमार कौनो अंदरूनी बात होती बा, सामने के बैठा बा, देखत है, कबहू हम नाहीं देखे ना, नाच भर भर निगाह देख लिए दिया, कौनो बात होए दिया। बाबू हटा बुलाए। अरे यार, तू हम परेशान होइ गए हैं तुसे यार। मनई ना देखी। भैया, बात होत बा घर के बात ये, हाँ तो। जौन बात रही बताए बात ये रही, वो बात यह है कि जौन बाटे दारू सारू दुनिया, तू यार फिर बीच में बोल दिया थे, दारू सारू दुनिया पियत है, हल्का फुल्का कहूँ दुनिया तो पियत है, लेकिन हम दारू रहा हुए। जाने होइत कि दारू पियत है, तो हम घर में शादी न करी थे, समझ लिया। कई के हम जान ला, बहुत पछतात है। वो दिन भैया यार, तू बीच में बोल दिया था, लड़कवा पढ़ा लिखा रहा, लड़कवा देख के बढ़िया रहा, खूबसूरत रहा, लड़कवा लड़कवा देख के तो गड़बड़ावे ना घर ना दुआर तोहरे किहाँ अपने और बतावा, हुआ इतने बढ़िया घर में आए के हियाँ झोपड़ा में रहत है। अब सुना, आए तबो हम को, चलो ठीक बा, बिटिया घर बस गए, अपने घर में उजाड़े के ना चाही, बनावे के चाही। ये करे है उ। बाबा। हाँ, समझाए देबे हम। बाबा। फिर यार तू बीच में दादा हमार कहाँ दिमाग खराब किए। हाँ तो सुनो, चला भाई समझाओ, समझाई देबे करब। अब नहीं समझाइए। नहीं समझाओ, देखो बनावे के चाही, बिटिया बेटा घर बसावे के चाही, उजारे के ना चाही। ई इतना हमें अच्छा लाग जोन आए गए आप जोन भाई, और इतना बहुत मजबूरी होइ गए हमारे, मजबूर होइ गए हम। एक काम कर यार, तो सुन, वही पैंटवा में पैसा रखा बा भैया ना, जा बिस्कुट लेके आओ तू, वो समय होई गया बा, ठीक है? कै रुपया बा? अबे वहाँ 100-50 होई, जौन जौन होई सब निकाल ले जाए, जा। 150 में का होई? अरे यार, तू जाबो वही मौके बिस्कुटवा लेके आओ, फिर जा, व्यवस्था, जा, जा, जा। बाबू बुलाइन मगर। अरे, केका बुलाइन? अरे, अब कहि दो, आवत है, कहि दो, जाबो यार, तू पनिया लई, पानी वानी पियो जाए, बिस्कुट ले आओ, नमकीन ले आओ, ठीक, जा। बाबा। पुरौना जाए, हुआँ ना रहो, पुरवा जाए, हुआँ पाओ। बाबा। फिर यार, तू बाबा, बाबा यार, तू हमार खोपड़ी चाटे हो, दादा, हम का बताई? एक काम करो, चला जा, तू बताइए। जा, हट, जा भी। अब ना बोले तो इतना मानित है। जाओ, जाओ। काहे डांट देन लड़का? अरे गदहरा हुआ, वो ना मानत है, पता नहीं कौन दिमाग लगाए रहा सारे, हरदम अब अपने बाबा के लगे ना बोली तो कैसे बोली है? ठीक बा, चला गए गदहरे, काहे भेजन तुहे ना पता बा बहिन। अब बताऊ बा। और तू सुना, तो बहुत, तू आए हो, सब चीज ठीक बा, हमें अच्छा लाग कि कम से कम आए के वो पानी दाना बढ़िया समय मिले। तू जा तनी देखा, चूल्हा उल्हा सही डारा, जा। ठीक बा। जा, जा, जल्दी जा, जियन न करा। जब काव कहे, गलतियाँ सबसे हुअत है, तो है। दुष्ट बाय। अब आए गऊ ना, वही सही बताई। नहीं बतावे, वही के मारे आपसे मिले दुष्ट बा, हमरो कहवा ना मानत। हाँ। लेकिन अब तोहार इज्जतिया हमें रखे बा, ये लिए तुमसे बताई था, लेकिन केहू से बताई बताई। नहीं, नहीं, केहू से ना बताओ। बताई ना। नहीं, ना बताओ, केहू से ना बताओ। हाँ, तो और सुनाओ, हाल चाल सब बढ़िया बा ना? सब ठीक बा, सब ठीक है। चाहिए, इतना सही बताई आज। बहुत मार रहा ना, बहुत मार रहा ना। हथवा हथवा साला कमाओ के है पैसा, अंगुरिया अंगुरिया टूटे लागत है। महान बहुत रहा ना। आज सपन देखा था ना। आज मोहन रहे थे, हम आए गए ना। अरे, मन के बात ले ली। हाँ। सपन देखत रहे ना आज हम, और सही, और ना गेदहरे झगड़ा के होते, ना तू हमसे मिली होती। अब का बताई हम? अरे भगवान। हमरे पास बहुत मजबूरी होइ गई, मजबूरी होइ गया। इतना दिन बाद मुलाकात होइ गई, जान लिया, ऐसे ऐसे आवा जावा। अरे, मुलाकात का का बात है, आपो आई जा करें। वो एक बात सही बताई। अब तो गेदहरे है, ये है, यहाँ सब बने एक हम हैं। अब भाई, इतना दिन बाद आए है वो। अरे, रहा दो चार दिन। दो चार दिन रहे ना, दो चार पाँच दिन, जैसे ना, अरे, दो चार दिन रहा भाई, तू होटल से लेबे खाना पीना, कोनो ई ना सोची जोन बा, आज के कलयुग के जमाना में सब चलत बा। अरे, पता लाग हइया आई तोहार झगड़ा सुलझावे, हमरे घर में झगड़ा हुए लागे। चुप रहा तू, झगड़ा वगड़ा ना होए, फोन काहे? हमरे मालिक देखिहैं तो का कहिहैं? गाहिन समधी से गप सड़क का लड़ा। अरे फिर वह सखिया वही है फिर, हाँ? वो तो सब करत है, सबके। जब तो जे देखिहैं तो करिहैं ना। अच्छा, हम तू सखी हैं का? हम तू बहन ना है। हया ना, लेकिन दो चार दिन रुका दुनिया ना जानत है। एकदम, लेकिन जान लिया, अब पता नहीं कैसे आज हमार जौन बा, इहे मन कहत बा, दो चार दिन रह जा। और सही बताई था ना, अब मटर पनीर, तो जौन जौन कहबू, जैसे मीट मछली तो सब नाहीं खाते हो ना? नहीं, हमरे घर में मीट मछली कोई ना खाए। हाँ, लेकिन गेदहरो ना बतायो कि इसी से बतियात रही। ना, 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 ये सवाल कर। तो हम तो कहते मने ना। चुप्पे में खवउबा हम्मे। ऊ ना है, लेके ओबे सबही खाए। अच्छा। लेकिन हम जब लेके ओबे ना, तो जान के कृपा लेके ओबे। तो इतना दिन बाद आए हो, तो चला, बढ़िया बा। कौनो बात ना ना, लेकिन ज्यादा दिन रुकब ना, आज हम रुक जाते तोहरे कहे पे, हम कल चले जाब। काहे से घर में जौन है, आज रुकबू? आज रुक जाब। आज रुकबू? हाँ, आज आज रुकबू? आज रुकब। हाँ, आज रुक जाओ। बाबा, ए बाबा, बकबकात बकबकात काहे सोई गो? कब? हाँ बाबा। कब हो? काउ नानी के बारे में बकबकात हो? कहाँ बकबकाइत रहन यार? अब्बे नानी से बताई थन। चुप रहो, चुप रहो। हम अपने अम्मो से बतउबे। कहाँ हम बकबकाइत रहन भैया? बहुत कुछ कहत रहो है। पनीर खवावत रहो नानी के हमरे। भैया हो, हम सपन उपन देखत रहा होबे, हमार सपन देखे के बहुत आदत परी बा। हम ये परेशान होइ जाइत है। चुप्पे चुप्पे कहूँ नानी के पनीर खवाइबे, हमरे सबका कहियो खवायो? तू कब आइ गयो? पैसा भेजे, वहाँ 5 रुपया खाली रखो, 100-200 रुपया बा। कब आए भैया तहिया? जब से तू बकबकात रहो। हम बकबकाइत ना है रहन बाबू। अच्छा, तू सही में कहत रहो नानी के बारे में जौन जौन कहत रहो? अरे यार, हमें नाय पता बा भैया, नाय पता बा बाबू, हम देखो सोवत रहन है। और पनीरिया वाली? ए दादा, पनीर जानी का काम हमें लागत है, काम कर सुन, 5 रुपया नाय रहा हुआ अम्मा। बाबा, सही बताओ, नानी के बारे में का सोचत हो? का? तो कहूँ कुछ सोचित ना है न बाप। ना, ना, ना। अरे, यही उमरिया में हम कुछ सोचब? कबहो जाने है? नहीं, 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 नहीं। अब्बे अम्मा से पूछी तन, कह दे वैसे से कहत रहे, कहियो घरे तो पनीर तो आई ना है। एक काम करो, सुनो, अब जब सब आवा है ना, तो हमें लागत वह कहे होबे कि जाओ बजरिया से पनीर उनीर ले आई। तो तना तेज तेज नानी के बारे में बोलत रहो। कहाँ रहे तैं? हाँ, सा तो दुकनिया अब गए रहे। नहीं, बैठा रहे ना, हमेशा सब बतावत हो। ओ, अच्छा, तू ही यार, वह कहना। हमरे अंदर नानी के देखा तो का? हाँ, कि ज्यादा लाग गया बा बाबा। हम कबो पियत उयत ना जानते हैं, हमरे घर में वो तो बार पियत उयत सपना देखा रहो का नानी के बारे में? अच्छा काम करो, चुप रहो, बोलो ना भैया, हमार अम्मा! तबीयत ना सही बा भैया, हमार तबीयत ना सही बा भैया, हमार तबीयत ना सही बा, थक गवा हैं। अम्मा रे! लागत बाबा हमरे बुढ़ौती में सठियाए गए, आराम से ना बक्के लागे बहिने, सब आई अम्मा सब बताओ। ए, ए, कहाँ जाते, कहाँ? अम्मा से बतउबे जो नानी के बारे में सोच गलत सलत सोचा तो बुढ़ौती में। ए, ना, ना, हम बीमार हैं बाबू, तबीयत ना सही बा भैया, दवाई ववाई लेके चलाओ।